वबा परे जाए खाना और पानी। ठीका नाई हम लइ लिहे हन कि रोजे हमहीं बनाई खाना। एको जनी किनारे नाई लागत ही कि ला एक ठो अलुइये छील लिही। खाए क होत थरिया नाई आटत है और काम करे के नाई बिलगात है केहू के। ना एको जून थरिया गिलास एक ठो केहू माज दिए कि लाओ माज दिए, दिन रात उहे माजत ही। चार चार सेई पिसान बनाओ, ओकरे बाद रोटी नाई रहि जात है। जब हमें खाए क होत है तो एक रोटी नाई बचत है रोटका में। बनाओ तो रहत नाई है केहू कहिया। 1 किलो चाउर बनाई दियो तो ओही में उड़ बूड़ होइ जात ही घरा भर। और रोटी चाहे 10 किलो बनाई दियो तो नाई आटी। एक जून जो ना बनाई, कुछ बत्तर तबीयत खराब होइ जाए तो हमरे नाई नसीब में लिखा है कि हम रोटी खाए के पाई जाब। जब से आएन है घर में तब से भूज उठेन ऐसे हम। चाहे बाहरे एक काम रहा, चाहे 10 काम रहा, वहीं तीन चार जनी लपटियान रही है, घर में केहू झाँके नाई आई है। बताओ भैया बहिनी लोग, ऐसन केहू घरे होत होई? ई नाई केहू कही है कहियो कि लाओ पिसने सान दियाई, नाई मसाला में पीस दियाई। सब्जी 2-3 किलो आलू काटो, तब होत है खाए भरे सबका। वो नाई आई है किनारे कि लाओ छीली दियाई। जियरा कचाई गया है, ये मना कहते कौनो चीज बनाई ना। एक भदियाला भात बना के धई दियाई और नून पीस दियाई एक कटोरा, खाए घरा भर। आज सब्जी बनाई तो नाई है, काटन नाई है कौनो सब्जी। एक ओर दाल छोड़ दिया है, एक ओर भात। ये दाल भात बनाई दिया, अब जाब खेते में से धनिया के पाता ले आई, चटनी पीस के धई दिया, खइहें। रोटियो नाई बनाई आज। खइहें गरज कही जैसे, नाई ना खइहें। हमार बहुत जीव कचाई गया है। सुखे सावन भरे भादो ये हाल रहत है कि हमहीं चूल्हा में मूड़ी खोसे के रहत है और केहू किनारे नाई आई है। अब कौनो चीज लिए क हुए तो हमसे पहिले सब जनी ले ली है, हम पिछड़ जाब। कौनो कौनो चीज ऐसा ले लियत ही हम जानी नाई पाइत है, हम ही भीतरे रहि जाइत है, बनावत खियावत माजत धोवत। कौन चीज तब से तू गुहार लगाए हो? नोखन तू ही खाना बनावत हो। आज आई हो 10 साल से तो बनावे लागी हो, पहिले केहू खाना खात नाई रहा। सूती है तब से माई के कान फाड़ डारी है, तब से बड़बड़ बड़बड़ लगाए ही। सत्या खाना बनावत है और कुछ करे के नाई, ओकरे बाद चिल्लात ही। अकेले रहन, खाना पानी बनावत रहन, बाहरो कुल काम करत रहन, तब तो हम नाई चिल्लात रहन। खाना का बनावत ही, मार के गुहार लगाई है तब से। केकरे हजम होई खाना, करकच खाना, रोज करकच कई के बनावत हो। ला हम खाना बनाइत है, छोड़ दो खाना बनावे के, ना तू ही बनाओ ना उन्हीं बनावे, ला हम बनाइत है। रोज हमरे घरे खाना खरती हल्ला होई, रोज एको दिन ना है कि तर जाए। कौन बरहो व्यंजन बनावे के रहत है रोजे, थकी जात ही ही माँ। वह दाल भात रोटी सब्जी बनावे के रहत है, वही महिया पहाड़ भय रहत है। हमरे घरे इतना हल्ला केहू घरे नाई होत है खाना बनावे खातिर, जितना हमरे घरे होत है। हमहीं के सुनाई जाई, वो हमहीं नाई बनाइत है। जब हम खाना नाई बनाइत है, घर में नाई आइत है, तो बाहर कमवा अक्को परा रहि जात है, कुल कई के खतम करे रहित है। सोचित है कि हम बड़ी चोरी होई के घर में खाना बनाई है, इनके सब छोट है, काम करे बाहरे तो नाई ठीक है, हमहीं बाहरे कुल कई लिए घर में बनावे दोनों जनी। तो इनके सबके हमरे पटीदारी लाग रहत है कि ये नाई बनौती खाना। तो छोड़ दियो, रहा दियो, आज से हम बनाइत है। जाओ चौवा चांगर देखो, गोबर लइ जाओ बहाओ, पाथो का, मुहारा दुआरा बहारो, खेते बारी जाओ, कुल करो। चार बोझ बरसीन काट के लइके आइत है, जाओ का काट के लइके आओ। जब 2 दिन कई वो बहरवा के, तब जनबो कि बहरवा कमवा आसान है कि घरा में की। अबही बहुत आसान लागत है कि बहरवा काव करे के है। जब कई लेबो 2 दिन, तबे पता चली। रोज के करकच सुनत सुनत हमार जीव कचाई जाए। हम तोहार पटीदारी नाई करी था बड़की जीजी, एका ना कहो कि हमार पटीदारी करत ही। तब तू तब से केका सुनावत रहू? हमहीं लेटी रहन बहरवा, केका सुनावत रहू तू? हम देखे नाई गए रहन, के लेटा है बहरवा, के नाई लेटा है। हमरे कहे के मतलब रहा कि मने इतना कुल बनावे के रहत है खानवा, तो देर लागत है बनावे, तो सब्जी मसाला केहू करुआई दिए, पिसने केहू सान दिए। अकेले सब्जी काटो तो सब्जी काटत रहि जाओ, मसाला पीसो तो सिल पे रगड़ते रहि जाओ। ओका तो तोहरे दोनों जनी जनबो कि अकेले कई के बनइबो कि केहू करुआई तब बनइबो। जब तू उनके बनावत में करुआए होबो कुल, तब करुआइया, नहीं अकेले करो बनाओ। बनावत ही हुए, तब तरकारी काट दिया था हम, मसाला पीस दिया था, पिसान सान दिया था, चाय पानी बर्तन धोई दिया, थरिया घट जात है तो ओका माज दिया था। तब ओका नहीं कहा चाहिए ना कि हम तू बनावत रही तो करुआवत रहे, हम बनाई थे तू कहने को रोती हो। और कौन आई हम करुआई थे? काव कइली ही आज अकेले आई? रोज हम तो तरकारी काट दी था, मसाला पीस दी था, पिसान सान दी था। अब आज ये नहीं आए ना भीतरा, मूड़ पिरात रहा, लेट गए थोड़े का, देर होई गवा। अब आज ये अकेले चाहे जौन कइली हुए, और नहीं रोज करुआई नहीं संघरिया। एक दिन नाई करन मार के गुहार लगाए ही, हंगामा मचाई दिए हैं। झूठ ना बोलो दखिना, एक दिन की हो, एक महीना के बीचे महीना एक दिन तू तरकारी काट दिया रही, मसाला पीस दिया रही, पिसान सान दिया रही, कुल कई दिया रही वही दिना। तब से तू भीतर किनारे नाई आई हो कहियो। वह कब आवत ही जब कुल खाना होई जात है, तो हम रोटी बनावे लागी था तो तू परसे खत्ती आवत हो कि सबका निकाल निकाल दे दियत हो। हाय रे मोरी मैया, हाय रे बपई, इतना बड़ा झूठ! रोजे कुल करुआई था, ओकर बाद इतना बड़ा झूठ। तो झूठवे बोले खे तो हम नाई अब कुछ करुआई। आज के बाद हम आई नाई सकी थे भीतर, खानो निकारे नाई आई, नाई आओ भीतर। और जब तू बनावे लगो तो हम आई, हमहू नाई आई। और तू ई जान लियो कि हम 6-6 महीना एक करे बनावत रहि जाई थे, और तू 2 महीना नाई बनाए पाइबो अकेले। तोरे बस के नाई है कि अकेले तू बनाई लेबो 4 महीना। अरे तू ही कुल करे जानत ही और कुछ करे जानत है, तू ही बनावे जानत ही, उल्टा थी भंडारवा तू ही रोज। अब रहाई दियो, हम बहुत कचाई गए हैं तोहरन के पंचायत से। अब चुप रहो, केहू जनी ना बोलो, आवे जो बूढ़ा कहिया तब नहीं बताई है। अब अलगे अलगे चूल्हा धरक पावो, तब केहू नहीं थकबो बनावे खातिर। सबका बनाई दिए परत है, ई नाते तोहरन का भारी परत है। अरे लाओ रे, खाना वाना होई कुछ, लाओ खाई पी। का होई जाई बूढ़ा खाना पानी? कहाँ रही हो अबही तक? तू हमसे हिसाब लेबो, हम कहाँ रहेन? हिसाब नाई लिए थे बूढ़ा। घरा रहा तो घरो हालत कुछ देखो। देखो का हुआ था हमरे घरा में। का देखी का हुआ था हमरे घरा में? मने खाना बनावे खातिर रोज हल्ला हुआ था, तू नाई जान पावत हो कुछ। कौन हल्ला करती भला खाना बनावे खातिर? कौन करत ही? जेका बनावे परत है ते करत है, और के करी? हम करब? अरे ललकी दखिनैया भतार काटी, जब तोरे के खाना बनावे के है, तब तोरे और का करबो? खाना नाई बना के देबो दुई कौर? कौन हल्ला मचाए रहत ही दोनों मिली? कौन पहाड़ उल्टे का खाना बनावे का है? सबके खाना बनत है, केउ जानी नाहीं पावत है, के बनाई सब, कब बन गया, कब खाई लिहिन। हमरे बनउते के हल्ला हुए लागत है, अब खाए पिए तो बतिये छोड़ दियो। तीन जनी के पटीदारी में खाना नाहीं माहुर बनत है हमरे। हमें ना कहियो बूढ़ा, एक बात जान लियो, हमें कहियो भर ना। जब हम बाहरवे से नाहीं छुट्टी पाई थे, तो हम घर में आज काव करवाई? जो हमरे पटीदारी लाग हुए कि ये नाहीं बनावत ही, तो ये दुनो जनी जाए बाहरे काम करे, हम घर में खाना बनाई लियो। रे बड़की जीजी, तोहार पटीदारी के लगावत है? और काव नहीं पटीदारी करे का, जब वो सरी बना खाना बनावे का। 6 महीना ये बनाओ, 6 महीना हम बनाई। वो सरी भले बना है, लेकिन जब तू बनावत ही तो हम नाहीं करवाई थे कुलिये, तब तू बनावत ही तो हमहू तो करवाई थे। अब आज ये नाहीं आए करवावे कुछ। का करत रहे जुल्फा हा तू, नाहीं आयु करवावे कुछ? मूड़ पिरात रहा बूढ़ा, और लेट गए थोरे का दियर होई गवा। वही इतने महिया ये मार के बवाल मचाई दी। अब कुछ नाहीं, हम बनाए खाई लियो, और लइयो तीनों जनी अपन हंडी बंडी, होई जावा अलग अलग, बनाओ खाओ फैलारे में। ठीक है रहा बूढ़ा, हम कुल कमवा कर लेब, खाना बनाई लेब, बाहरो वाला अपन कुल करवाई लेब। ठीक है रहा, बांट दिए तू तो। ये नहीं दुई जनी का पता लागी। ठीक है बूढ़ा, बांट दियो, अकेले बनाई खाब तो आराम से। बांट देती तो नीक हो जात बूढ़ा, हमार तो मजे आ जात। बस हम 6-6 महीना खाना बनावे रह जाई थे, आराम करे के नाहीं मिलत कहियो। अकेले बनाई खाई तो आराम से। अरे अम्मा, ये कुल रह गए तोरे जीते बांट बखरा करे के? तो का करबो, जब तीनों जनी पटरिया नाहीं बैठत है, तो हम का करबी, रोज लड़ाई झगड़ा करवाई? बांट लियो, ले लियो आपन आपन, करो खाओ। अरे अम्मा, अकेले रहब तब तो खाना बना के खाए के परी। तब ना का नाहीं सोचे रही हो कि अकेले रहब तब खाना बनावे के परी? 10 मनई बनाई थे तब बनावे के परत है। मारे गदर मचाए हो तब से। घर से डोल काव जाओ, खड़ा करिए छु नौटंकी। इनका जुल्फाहो का फैशन में नाहीं वराई, तो यहाँ काव करवाई है, हमें पता है कि नाहीं कुछ करवावत होई। बनवारी कम्मा, ए बनवारी कम्मा, अरे कहाँ गई हो? आ देखो, आई गई बुढ़ऊ, गोहरावत है। अरे आई था, आई था, ये घर ही में हन। लियो लड़ो तीनों जनी, आई गए, अब उन्हों अघाई जाइए सुन के। अब जबान ना हुमासी अपन अच्छा चाहिए तीनों जनी तो। अरे देखो, खाना वाना होई गया, लाओ खावा जाए। लियो भतार काटो लोग, तोरन के लड़ाइए नाहीं वरात है, खाना मांगत है वह। और जौन बनाए हो तौन दियो हाली से खाए वा, नहीं तो अब जान जाइए कि कुछ हुअत रहा तब बनाई भाई खानवा वही तक। अब बनत का रहा आज? दाल भात तो होई गया है, सब्जियां काटी नाहीं पाए रहे ना भाई। ई नाहीं कहती हो कि काटे नाहीं मारे पटीदारी के? वो कोहड़ा काट डारो और सादे छौंक दियो हाली से, होई जाए, और दियो खा, नहीं तो हल्ला मचइहैं नहु।